ए नोनवा, ए, तू फरपाटी जा ए तू। नरकटिया, कादर की रहवा रे, का? तोहार अरे खेतवा के ठनकल कियारी, अरे खेतवा के ठनकल कियारी, गोड़ बुढ़ऊ लेके कुदारी। बतावा, हमार ट्रैक्टर बने यही। इन्हने बाटिन है, घरे जवन बाटिन है, पहिले बतावा, न दाना पूछत है, न पानी। ससुर है या कपारे दिन आइ गए। खे बुढ़िया हमरे बे, बुढ़िया माधुरी दीक्षित बनत है। बतावा, नहीं तो राण के चाहत रहा है कि दाना पानी लेकर आती। बतावा, गोड़े के पसीने मूड़े जात है। हम कई कई जवन बाटे इनका सबके खियाई, अब बैठे बैठे खाई, रिल्ला बनवाई। बतावा, आ जाए जाए बूढ़ा, बूढ़ा के चर कुजवार धई के नहा गोड़ब। बतावा, हे भगवान, इतना दिन आइ गए, मना कहाँ तक जाई, घर में बैठे हुए कुजरिए कई मारी। हे उनकर बाबू, एक बात उनकर कही। बाबू का भाई क्या बताई, बात कहा है कि दाना पानी लेके आवे चाहत रहा तोहका। तो घरा चलबा, दाना पानी मिले के मिले? करे खरमटावे होता घरे। चला घरे। हे उनकर बाबू, एक बात कही। ए, बात है तो कहत है, सुनत चला आवत है जिंदगी भर। चला बाजारे, हमार मेकअप कुल खत्म होइ गया। अरे राम, बाजारे चली, अब का तू गोड़बी? तो गोड़ आए बाबू। पहिले के जना खाई पी दे है, सावा, मकुनी, काकुन, जवन आए है, बेर्रा, जौ, गोजाई है, खाई खाई बाटी न, अब तक हम मर गए होई। ना मरबा, हम बाटी ना। हैं? चला बाजारे ना। अरे बाटी चल तू। चला ना। देखा त इतना सजी बजी यही है, ओकरे बाद अब मेकअप उनकर खराब होइ गए। खत्म हो गए, तोहार कसम कुछ नाई बाटे है। करे तोरे ना समझ में आवत है। हाँ। खेते में हम खत्म भ जात है, बिना खाए पिए बताओ कुदार चलत बे, और तोहार चली मेकअप खरीद दे, नाई कहू का अगर तोहरे दाहे मोह ते ढोका गुर लेता है, तू तन के पानी तब पी ले। हम बिसर गए, नाई खियाल बा, चला घरा खूब ढकेल ला पानी। ढकेल त काहे रहे हो, खाली मैसेज दे हमें। तो उहे बजरिया चलाई के रहा ना, हम कहे रच के चलता ना। वास्तव स्वार्थी हो तू, जाने हो? नाही उनकर बाबू, ऐसन कौनो बात ना जाना। हम दिन भर खेते में काम करी, खाना दाना पानी न पाई, तोहे मेकअप सामान घटा रहा है, वसई वाली हुकुम चलावे घरे, यही में हमार जिंदगी जाए चाहत बस। खाली हमें बरबरात देखत है, कुल पतोहियन मार एक से एक क्रीम पाउडर लगावत है। कौनो पतोहिया तू कम बाटी हो? तो चलो, हाँ? हम वो खरीद दम। इतना सजी बजी हुआ भाई, का लेबी? हाँ? तोहार परान सज बज के ना, हाँ? तोहार परान लेबई। परान ले तहत गए, अब कई दिने जीबे करब हम। तो चला ना। बतावा। चलता ना। चली जा तू। ना चलबा? चली जाओ, नहीं कुदरिया देखत हूँ ना, कहा का उपार के बेटवा का ये भाई तोहे मारे मेकअप के गांज दे। जवन मेकअप बनाए दे, तोहार चेहरा न के चिन्ह पाए। चली जैसे। ना जाबे। चली जैसे। चाहे तू मार के गाड़ दई। चली जा, नेकुरवा सेकुरवा में जितने ऊपर मारब, उतने नीचे चला जाए। यहाँ झमका झुलनी। अच्छा, पहले ये है ना? बतावा, तब तो जब बियाहवा होत रहा, हाँ। तब कहे रहा, "हम सात जन्म तक निभाउब रिश्ता।" सात जन्म तक हम करे निभावे के, तू, हाँ। और तुहू कसम खाए रहू, तो इके थोरो आए के दिन भर खट के मर जाए, तो एक ढोका गुड़ पानी न दे पावा। हाँ? भुलाए गए। कमन मेहरारू है तेरे, सात फेरों के सातों बचन, प्यारी दुल्हनिया भूल न जाना। तो हम गलती का सुने हम आपन गलती के एहसास करत हई एहसास ना। के तब चली तई से। चली कहो वह बेटवा उपारी हम। नहीं महाराज जी। हाँ? महाराज अब जी। चली जे एक दाएं का, दू दाएं का, अब तीसरी दाएं हम धक घूम दे। एक दाएं और कुछ कहब सुन ला। हाँ। हे उनकर बाबू। हाँ। चलता ना। उनकर माई चली गया तो थुर थुर देव ने कुरो से कुरो। भागे से। चली गया से, आ जा। जा मर जा, किरा जा। मर गया, आ यहीं ने साज बाज के दुल्हनी की नहीं बैठी रही, हम टक मारी हम यहीं। चला, चला, हम जाते कुदार फुदार दे, के ससुर मरे, के दिने जीबे के रहो। अब वो सही बाटी ने घर में जौन हला, न गोड़ब गाड़ब। खाली इन्हने हमार खून चूसत है। कहा कि दुई पतोह बाटिन, अब बूढ़ा कहीं तुहाँ बतावत है इन्हें कि गुरो पानी ना लेके, कहत है इन्हें कि हमारे चलते मेकअप खरीद देते, हम बाजारे चलब। हरदम सजाई बजाई बिना बाटिन, हमार खाली खून चूसत है इन्हें। अब चली देखी कहाँ बाटिन इन्हने। मारा तही जिनकी नरक कइ देहे बाटी, भाड़ में जाए खेत कियारी, हम चलत ही कुल बेच बाच के कतौ मंदिरे उंदिरे पर रही, कोई भगवान के भजन करब, वहीं आपन खा छान फूकब। पता ना कि, ए सिमवा, सिमवा। का बाबू? बाबू अघाय के। का भे? बाबू कह दियो, बाबू करेजा गदगद हो, जुड़ाय गए एकदम की। गदगद हो गए बाबू। अरे हो जना घिउ पिए है। हाँ बाबू, सही कहता, घिउ पीने पोक जुबान के बाबू, घिउ नहीं। हाँ। तू चोकर ओकर के रोटी खइले, जब भूसी उसी ना, यही से तू इतना ठोस, एकदम मजबूत, उहा एकदम बढ़िया जवान है। बस जवान चना, जाउ बेर्रा, मकरा, सावा, काकुन, आपके जनमइ के वही खाए के देखत हऊ। अब हाँ, बॉडी बनौले है। बॉडी बनाए बाटे है, तोहरे सब खियाई, हम कहिए बहुत जाए के मर गए होई। लेकिन बाबू, तोहरे जमाने में, हमने के जमाने में तो सुंघऊ के ना मिले तो खाए के के का, ना? अब तोहार सब किहे न होए। हाँ, ए बाबू, एक बात बताई। बात जिन बतावा, बहस करे नाहीं आई ही। हाँ, बतावा तब। ई बतावा, जब हम दुनिया भर खेतवा में कुदार लेके गोड़त ही, अपन निरियावत ही, कुल करत धरत ही, न? घास कोर लियावत ही, घास कोर लियाई के भैंसिया दुह के जब दे देते, घर में जात बा, कोई कोर ना सकत, गोबर ना हटा सकत, सुना? हाँ। अब घर में जौन दूधवा घी अंटता ही नहीं ने। हाँ, बाबू, पहले हमार बतिया सुना। अरे, माठा तक ना पाए, पानी तक ना पाए। हवा पियला, अच्छा छोड़ा जाए तो तू पुरखा पचो का हवा पियला, हम ना के दे तू पियला। बे नचिन बोल। अरे बाबू। आज हमार दिमाग खराब है, अरे हमार बतिया सुना, तोर बतिया भैया हो ना, तोरे समझ, तोरे पैरवा से जमीन खसक जाई। काहे के? बाबू, ई कहत रहला छोटकी। हाँ। कि कहत रहला ना कि हमार बुढ़वा दूध दू लेला। हाँ। अब अपना थनवा तो पी ले, हाँ। और वही में पानी डाल दे, अब पानी डाल के जलन के मारे लियाई दे दे कि हमार लड़का मर जाए। हे भगवान। हाँ, और तोके गरिया के कल बुढ़वा के भगवती माई उठा ले जाए, एकरे बुढ़ाई में कीड़ा पड़े, एके कीड़ा के निकाली, ये दाना दाना बिना हका दे। अब बूढ़ा के तरह ई निकिन निकिन गारी गरिया दे, पूछा मत। अच्छा, तू बताओ, चाची जो रो बगल करे में ये कहत रही? हाँ, जो चाची बगल में उनके रख ले है। के का रखे? अरे, जेकर अदमिया ना हो। उन्हें रखे ही? हाँ, कहत रहल, कहला कि सारी कमाई उन्हें देत है। हे भगवान, हई सुने के पहले हमार मौत काहे ना हो जाता है? करे इतना कुल कहत रही वो? ये कहना तक नहीं कहो ना, बुढ़ाई में और हगले का चिपरी पथी है, हाथ वही पर। अरे राम हो, करे तो नहीं बिना हम कुली करता ही है। अब जमन तो इतना कठोर शब्द बोलत बाटे, हम ओकर राखे ही, और जौन बाटे भैंस दूहत है, ओकर भैंस के दूध थनक तरह पी ले जाते, ओकर बाद हाँ, बाबू। में पानी मिले के देता ही। कहत हमरा किरौना पड़ही। हाँ, कहत रहा पछिया उड़ा किरौना ऐसे, ऐसे रंगिया पर के बुलबुलैया, क्यों ना उ निकाली। चल ठीक, कहाँ के बुढ़िया? जा बुढ़िया होई उधर सोहरावत होके तेल पानी ऐसे लगावत। कहे थे रे? हाँ बाबू, ऐसे कहले सर। इतना तो नहीं का कहले। सुने है? अरे हम अपने कान से सुने हैं। तै सुने है? हाँ। अरे हम जात ही, जात ही उनके लगे। अब मजा आई, अब झगड़ा लगैले भाई, अब बढ़िया, अब कोई को जो बुढ़वा, बुढ़वा, अब उनके कचौड़ी निकली, बड़ी तू तमाशा खेलले हऊ। अब मजा होई, लाई, झगड़ा होई, तब बड़ी मजा मिली। ए लकी। हाँ। अरे यार, तोके बहुत मानी ला हम। हम बहुत मानी भौजी तोका। माना ला, ओइ दिन का हम करे गोलक्का में से लकी तोके 20 रुपया चाउमीन आने के, अब 10 रुपया ते आगावे चापी गईले है, 10 रुपया चाउमीन लेके आते हैं मैं। तब 2 किलोमीटर आगे भेजबू जाए ना। ए लकी, लेकिन तय बहुत नीक लगल हमें, जितने छोटे उतने क्यूट लगल हमें। एक बात कही, कही? कहा? देवरू हमसे हंसे बोले बतियावे के पड़ी, दिल भौजी संग तोहके लगावे के पड़ी। अरे दिल तो लगाए है। अरे का रे, बहुत हम तो सोचली अंडा में बच्चा परबे ना कराला, तय बड़ा तेज है अंडा भर के। ए लकी, ए सुन। हाँ? हाँ, हमेशा हमरे घरे और खिड़की के हम जौन जौन लिख के देवल करब ने, जैसे खाए वाला, चाटे रोटे वाला, हाँ। लियावल करने। अब पैसवा के दे? पैसवा हम थमावल का खिड़किया के बुढ़िया कोढ़िनिया के जाने ले ने। अच्छा। अब ए लकी, बगीचा में सामान ना लेके आवे, अपने अकेला अकेला खा ला, हमहू खिया देवल का भाई। आज गए रहे, चढ़ा रहे, पकड़ के मारस कई पड़ाका। के रजुआ? हाँ। मरले हो तो जौन फाट घूंचा से ते मुंह फूल गल होत। आज बूढ़ा बुढ़ऊ ना हो लकी, ते हमरे लगे आज रहो। बुढ़ऊ गलो खेते में, और बुढ़िया का तो हो जानते हैं, बुढ़िया के। अच्छा हे लकी, हमार बुढ़िया कैसन है, दरिद्री है ने? बहुत हरामी है। का भयल? अरे वो बहुत मेकअप करत है। मेकअप ना, हाँ, बुढ़िया अपने आप के ई कवन हो रे? ई कवन हो? अरे अपने जेठौना बेटा को अपना चिन्हत हूँ, आना केतना देके बुलाए अपने लगा तई। चुप रहा, लड़का बुलाए नहीं, ने लकी आ। आज हम मारब नहीं ना हो ना, ओकरे लगा का बैठा रे? और आओ, आओ, आओ। कैसा तू छुटका सारे के नहीं बौरायल हो, दौड़त आवत हो। माई नहीं तो हमार बेटवा घरे ना के माई बहुत अकल आई बतियावत ही। बहुत दलिद्र। अरे हे, का ओकरे मुँह मुँह ना आए रहत रे, तहिया तन। अरे का अम्मा, नाम के लड़का बतियाई ना, पड़वा यस तो देवर होई गई ना, बिहे गए, अब बम्बई लेके हम अपन मेहरी कैसे मजाक करी? तो से मजाक करी, बुढ़ऊ से मजाक करी हम। तो बहुत जरूरी बसे मजाक करत हो का? और का? हे भगवान हो, और हमरे तनी नेवर लागत तोर आदत ना, हम का बताएं? का कह दिया? अगर हम बेटवा के फोन कर दे, चमड़िया उधेड़ ले माई हो। बेटवा फोन, बेटवा होइया ना होई का तो सास ओस खेलत। बेटवा का फोन करे, बेटवा के भरोसे जीते रही है, बेटवा, बेटवा करे। ये मुँह ऐंठत रहे, हमार खुनवा खौलत तोके देख अपने, जाने। अपने खुनवा अपने बर्फ रख ले, ठंडा हो जाए। हम जात ही। बेटा बाबू। जाना उनकर बाबू। अरे उनकर बाबू फट पर जाए, समझू? अबइ तक हमार दिमाग खराब है बा, जीव जरा कब सही होए तोहार दिमाग? सही का हो, जब पेटे में कुछ जाता ही ना तो नाटक सना निकरे ऐसन होई। जब हम भुखाई जाए थे ना, खाना पीने ना मिले तो हम एकदम बंगाई जाए, जेका चाहे चार चार 10 पलाका लात जूता मारी थे। खत्म। बूढ़ा तो खइनी सबेरा चार रोटी। हाँ? बतौनी ना, मेकअप करके तानी चार रोटी चाब के, का बोल जाला, भुजिया और रोटी चाब लेनी। हम कल बुढ़ऊ बोला, का बुढ़ऊ ऊपर पड़ जाए। अरे, रणवा जमाना ना, खाली देखावटी में कहा थी, "तू हमार है, हम तोहार है," ओकर बाबू और ओकर माई है गई दुल्हनिया में खेते में ना, खेते में हम जब गए तो कुदारी लेके हम गोड़ा तहित कहा, "हे ओकर बाबू, तनके हम बजारे जाबे, हम मेकअप सामान खरीदे।" अरे अम्मा, जाए, इतना बच गई ना। इनकर वो मेकअप कर दे इतने के चेहरा न चीन्ह पौते। ए देखा, ऐसन लागत ना जैसे तोहार सगी इहे है। के? हैं? तोहार बियही इहे है, हम नहीं बाबू, देखा अब ना कुछ पाए, ना कुछ पाए, तो यह लांछन लगाओ चलिए। लांछन ना लगाओ, जौन हमारा अखिया देखत उहई कहब। अखिया दे, अखिया फोर के ले तू। तू फोर नदी गाड़ू हो। करे ना, तू फोर जा। तू फरपाटी जा ए तू। नरकटिया, कातर की रहवा रे, तोहार नाथ बात मर जाए। देश में आग लग जाए, जल जाए कुल। हाँ, हमार सब जर जाए तो चला नेवासा ले। जब से हमरे घरे आ गई, जब से हमरे घरे आ ए बाबू मत रोआ। मत रोआ, माई पिरात। देख ले, ये देखा। यही, यही, मना कहाँ, कहाँ उठा ले, आवा। खटियो उठाए केकरे मुँह में ना आए। ओए खटियो उठा, चौक के मुँह में ना आए दे तोहरे। तो से उठे। तो से अब हम उठा के दिखाई दे। लिया ना। ना, खाली अच्छा, ये बतावा। हरदम पतोहुन के बस में रहा थी, गिरा हवाई के मौत में ए बाबा, गिरा। सुनो, मत रोवा, मत रोवा। मर जा, रोए रोए के मर पैसा जा। दे दे, मन बढ़ौले, मेकअप सामान लवंडिया भरे, हमने ना, इनका का बुढ़वा ना, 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 खुद के मैं कहा था, दू ठे हमरे पतोह बाटी, ऐसन बाटी। अब ये बाटी हरदम डेंट पेंट में ऐसा, रहत है। ऐसा जरा, ऐसा सुलगा, ऐसा जरा। जैसे रोज चूल्हा पोते, वैसे सवेरे उठी पहले पोती ही कुल। अरे जा, तोहरे संगे हमार शादी होई के हमारे करम तारी जानी में, और हमें पाए तो तारी तारी ना आई गे, मर गए। हाँ, हाँ, जगाड़ू, मर गए रणवा, तारी गया, हमें पाए तो आज सात जन्म तोर भाई बाप मर गया, तोर कुल नाश निर्वंश हो जाए, तोरे नैहरे के कुल मर जाए। अरे, समझे? कोढ़ियाऊ, कोढ़ियाऊ, हमार भाई बाप मर जाई ना, तू चला हमरे भौजाइयन की यहाँ नेवासा लाई लिया। खाना उना पूछे? खाना ना तो हाँ चार चूल्हा का आगे दाई दिए। चला। ऐसा तो ना लोगन लड़ा रहा, भगवान जाने, एकदम देवरान जेठान की। अच्छा, ये बताओ, पतोहिए ताही बताओ, हम खेते में काम धंधा कई के आवत ही। पतोहिए जिन कहा कर, हाँ। बियहलिया कहा कर एका। देखिला। हाँ, देखा बियहिया कहा कर, कि रहा नहीं भाग हम हट जात ही। हट जात हमरे तू हट ना, तू मार थोड़ा जा। बतक दबाई के मार जाओ। अरे, खाली कूदा। हम हट जात ही। खाली कूदा, उछाड़ा। समझे? हम जात ही। सीमा दीदी से खाना ना मांग सकता है? ये का? दीदी से। सीमा दीदी? हाँ। सीमा दीदी तो बैठी रही हुई। बैठी रही। रील बनवत रही। बैठा पहले, दिमाग जिन खराब कर, रील बनवत रही। उन्हें खाना पानी दे सकती? के? एकर हाथ गोड़ जर जावे, बस हम जान निकाल ले। बतावा, ये चैलिया चीज है। चैलिया सीमा कहत हूँ। हाँ, उन्हा देनी खाना। का बताई बिटिया, अब हमरे कुछ कहत ना। ओन्हन के नौवा पे, हाँ, दोनों मिला के नौवा, जैसे कि रहवा एकर भूतवा उतर जात कंचन। अच्छा करे, तोहने ई बताओ, ये करे लगा जाते खानवा पनिये तो मांगत है, कैसे तोहने जर बुझा के झगड़ा कर लेता? ऐसे तोर करतबवा, ये बुढ़वा, ऐसे तोर करतबवा। करतबवा ई बने, हाँ। चलता ही कुल खेतवा हमरे नाव बने, हाँ। जवन तू हरदम सजी रहत है उन्हें, खेतवा कुल चलता ही बेच जाओ। अरे फुजाऊ, तू मरा, जा, जा मर जा, जा खेतवा बेचा से किरा जा। मर जाए तो सेनुर धो न्यावा, तोरी रणकटी कई। हे दुल्हनिया, अच्छा एक बात ही बता दुल्हनिया। का? तू तो दिन भर बतिये बतावा हमें आइए। हम तोर का बिगाड़े ही? अरे हमार का, हमार तू दुश्मन है या कि तोहर घर कटले है या हम का कइले है? पतोहुए है ने? हाँ, तो हमार बाप समान है। अच्छा ई बताते हैं, हाँ। हम भैंस दुही थे तो पहले वही भैंस एक तरह जब थनहक तरह हम दूधवा पी ले, पेट भर तो मैं पानी मिले तब लेके आई थे। नाही तो के काल पेवर दूध लेके वाला देखी ला लगल लाल बाल्टा में। हाँ, अब सुना। हाँ। और जवन बाटे है कि जितना दूध घी होत हम जाए घर में हल्के चोरी चोरी खाए ले जाए थे। कौन काले से? पहले सुना। हाँ। और ई कहत है कि जवन हाउ बाटे के मेहररुए बेचारी, ओकर भगवान बिगड़ाए दे हैं, ओकर राखे ही। ई कुल तू ना कहे हो। हम काहे के कही बाऊ, तू 10 बेरी खा, 20 बेरी खा, अपने पेटे खाबा। लेकिन एक बात कही बिट्टी तो का, हाँ। कहा त नाय बनत बाटे, कहे पे मान ले बिहान बवाल होए, का जरूरी बे? का भइल? हाँ? का भइल? ते खाना बने के पहले खाए लिए थे, जूठ काट सब खियावत है। अरे, तोहार दिमाग से चढ़े चूल्ही बनाए, पहिला तुम्हें परोसी ला, बूढ़ा परोसी ला, दीदी खानी, लड़का छेड़, तब हम नहा धोए खाना खा ले लास्ट में। आउ, वो का कहत रहे हैं कि खानवा तै नाय खाते ना? हाँ? तो पहले नाय खाते? नहीं। और जौन दूधो पर सड़िए जमा ऊपर पहले से उतार खा ले जाते? का बाऊ, हमें दूध घी उगन नहाला, तू का बकवास करता हमारे के? बुढ़िया गुस्सा हमारे ऊपर उतारता, तू बैठ। उतारत ना यही। और जौन बाटे घर में, जौन बाटे कुल, तई अंडई बंड काम करता है, कुल गोहूँ चाउर कुल बेच के आवत है, हैं? को कवन कहले तो तोहर राशन पताई भीतर भरल, कवन कहले सब चोरी चमारी कर दिया? अब तई जौन चनिया रहे, सोनवा के चोरा ले रहे, चोरा के बेच ले आए। अरे हमारी माई का बाऊ, जौने जवानी से बोल रहा, तोरे जवानी में ना, शराब जिन दे। शराब ना, बुढ़िया रख ले है। बुढ़िया रख लेबे, लेकिन इतने कोई घरे के बनता ही करता है, सही बात है? हाँ? कहो कि अब हमार खोपड़ी घसकत है, अब जान जाए। कवन कहले सा? तोर दिमाग खराब, बुढ़ऊ के सठिया था तू ढेर। सिमवा कहे, सिमवा, सिमवा कहे। दीदी? हाँ, दीदी कहे थे। और ये कहत बाबू रही है, कहत रही है, का अलगे कह दे, का कुछ नहीं दे दे भाई। अब एका मार के लतियाए के, झोटियाए के, का नैहर भेज दे। हम्मे ऐसा कहानी है। बेटी, अब हम जात ही मालक। हम्मे ऐसन कहानी है, आज इनकर ई लतिया लतियाई, इनकर निहुराई, इहो का जानत रही है। चला बाऊ। ओ चाची। हाँ बहिनी, बतावा। तोहार देवर, पतोहिया कैसे बा? हमार पतोहिया लड़का होइया बा। लड़का होइया बा? हाँ। चला तब त सेठरवा ठोरा खेबू कि नहीं? अरे बहिनी, काहे ना खेबे? इतना इतना बना। इतना इतना? देसी घीवे का बना, एकदम नजर है। अरे तो हमरे खिया दू, हमरे देवरनिया के ना मालूम है लइका होए के, हमहू खियाई। हाँ, खिया। तो अच्छा, चलो, दरिया खा। हमरे देवरनिया को है यार, 9 महीने में 5 दिन कम बा। अच्छा, मतलब, 5 दिन में जल्दी हुई। जल्दी हुई, उ, देखा, पता नहीं कब तक हुई, अब पता ना, लेकिन झूठ बोल देल भाई। नहीं, झूठ ना, हमरे नहीं, हम अपना के कहते ही कि भाई, टाइम टेबल ना मालूम बा, लेकिन लइका होए के बा, कब होई, कौने दिन होई, कौने तारीख होई, कब होई, कब सेकंड में, कुछ ना पता बा। हाँ, वो भगवान के देनी है, वो केकरो बताई। अच्छा, तोहार देवरनिया कायदे से? चलो, वो अलगवा भइल। अरे बहने, उ त जहर का पुड़िया है। जहर का पुड़िया का नाम लेबे, हमरे एक बात बताई, केहू से ना बताइबू ना? नहीं बताई ना। आज हम अपने बुढ़वा के ना ऐसा ऐसे चढ़ौले ही, ऐसा ऐसे चढ़ौले ही ना कि हमार देवरनिया के ना मारत मारत ओकर हड्डी गुड्डी कुल बुढ़वा तोड़ देई। अब बुढ़िया के जब उ ना छोड़ला तो उनके छोड़ी। बात सही है, हाँ, मतलब बस हमरे पीछे ज्यादा पड़ल रहे। देवरनिया रहा? देवरनिया, हाँ, हमरे पीछे इतना पड़ल रहला ना कि अब कहली ओकरे पीछे हम बुढ़ऊ के लगा दे। अच्छा, तो बुढ़वा पीट के पतोहिया सुधार दे। हाँ, ठीक बुढ़वा कर ले तो ऐसन मारी उनके ना कि उनका छठी के दूधवा याद हो जाई। ठीक करे हो। हम अगर मारब ना तो हम कमजोर पड़ीला, ओके ना पाइला। तब धाकड़ा हो। अरे धाकड़ा ना हो, भीतरा भीतरा मस्काला चार चार ठे रोटी, साड़ी उतार के ऊपर से काट ले, रोटी मुरेर ले, मार ले चार रोटी। अच्छा, तो बढ़िया वाला मार ले साड़ी ओड़ी। हाँ, जाना तो सड़िया में ताकत रहेला। और का बताई बहिन, ना कुछ कहा जाता चाची। का कहबू बहिन, जब तक जे बाहरे हाथ, मतलब खाए जाए, ऊपर मर जाए। लेकिन कहा मत हमरे देवरनिया से, कहा। नाही बहिनी, कब्बो न कहा। तोहू के एक दिन गरियावत रहल। हम गरियावत रहा? हाँ, कहा लुक ले सनवा चाची के साथ लौकी तो छठी दूध दिया, तो टंगेरिया छिटा, जब बकरी ओकर आइल हमरे गेहूं धो के टल ले रही, तार बकरिया आइल। अच्छा, कहलस कि ओकर बकरी हमरे काहे गेहूं खइले? अच्छा, हम बकरिया ओकर ढेर हुआ खाई लाल का? गेहूं खइले रहा, खाली मुंह जुठले रहा। अच्छा, मतलब इतना, ये मतलब इतना गरिया दिले? हाँ, खाली सूंघले रहल, खइलो ना रहल। अच्छा, ठीक है, गरिया जा, पावन बतावा थी उन्हें। हाँ, तो हम रहू की कहत रहला। आय? हाँ, कला बोलिए तो मारो। अरे हो, देखो, अच्छा। इतना कर दबचन भइली हुई? हाँ, तू ना जानलू। वो बहुत हरामी है, बहुत छर बात नहीं गिरा भौजिया के बड़ी रोवले, बड़ी मरले है। अच्छा, भौजिया बड़ी सतावले है। बड़ी सतावले भौजिया करेंगे आए अब मत। माने यहाँ तो सता तो हो। का रे? अरे? अरे तू? का रे? तू ऐसे का का? हाँ? का? बुढ़वा का कह भेजली रे माई? करे पुजारी ते का कहली है कि हम साड़ी उतार खाई ले? ना, ना, ना। हाँ? अरे मोरी माई, भगवान का सब बुढ़वा करे भगवान के काहे रड़वा ते पेसा थी रे? भतरा का दी, चोट्टी हमें बनावत थी ते। केतना चोरौली रे? ते रे? अपने देवरान के अलग कइके, हैं? हमरे, हैं? का कहली है, अगर वो आ जाओ तो फाड़ के खा जा। नहीं यार, हम झूठे का फाड़ खा दे, मारे मारे पूरा पुड़िया था, बिना पूरा खूब बाहर लगा। काहे? कुछ गोड़ा लू। काहे? आय किए का करत हू तू, पंचायत करत हू? हाँ, देवरानी के बता, तो का शिकायत बतिया जाए। हाँ। बता ना, मोरा क्यों ले ले? बता ना, ले लिया, मार देलू है। बकरिया केकर गेला खेतवा में, ले सुना जो बोला। यही बकरिया गेला, हम काले ए, चुगली कर दी। हाल, हाउ, ओकर है, ओकर इनके देवरनिया कर हाल। नहीं, पूछिए जा, जेला 10 वाला मार जा, तो खून फच्चर हला, खून सजा आई। तू क्या बोला बोले सी? अब उनके दुश्मन बतियाए। नहीं। ई बता, ई बता। अरे, हम साड़ी, हम साड़ी, हम साड़ी, हाँ? का झाड़ू? अरे, कैमरा उठाए, अच्छा लगा। भाग, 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 निकल, निकल। का हो दीदी? का, का, का? बैठा, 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 बैठा। हम साड़ी खाना ना खाए, नहीं, का करे? तोर भतार मर जाए, तोर बाप मर जाए, कैसे तक आली अरे? का हमरे भतार के मुँह आवत हो बहिनी, हमरे भतार गला कमाए। बूढ़ी, बूढ़ा। भरे। पहले नहाए दे बाबू के तो कहा था। का भरे उठ? बहुत बड़ी, बहुत बड़ी, बहुत बड़ी। ले, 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 ले। काहे के नाटक मारत नहीं रे? काहे के मारत रे? हाँ? ए! करे हे? अरे राम, छोड़ा कर बुढ़िया। बुढ़िया भाई, बुढ़िया छोड़ा, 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 वो हमारा। जात रहे, काहे के मार खाई? काहे मार बुढ़िया? का मारता हूँ माई हो, हाँ? हम चोट्टी नहीं। चोट्टी ना, तोही काला बुढ़ऊ ना, चोट्टी खाते। रह जा, रह जा। बैठ बुढ़िया। बूढ़ा बैठ जा, बूढ़ा बैठ जा। बहुत तू अब, वो तोही रख दे हो। ई ना कहत ही, के काहे पतोह अरे काहे बोलू अम्मा? अम्मा मलिन, अम्मा, अम्मा। अम्मा मारे भाई, अम्मा मार बड़े, हम सब देखत हूँ बिटिया तोसे कुछ प्रेम से बोले रहे ना। हम चोरी कर ले रानी। हाँ? हम साड़ी उतार खैले रहली है। ये कहत रहे। नहीं, तू का ले। ये कहत रहे। तू का ले। ये कहा फलाना वो रखे है तू। नहीं, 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 बतावा, ये कहे, ये विद्या कसम। हे बुढ़ऊ। हमका तो विद्या कसम ही कर ले। विद्या कसम ये कहत रहे। हे बुढ़ऊ, हाँ? झगड़ा निपटावे चाहे, का तू झगड़ा लगावत है? अच्छा, बाबू, हम कल है। हाँ? ना, ना, चाहे दुल्हन सही शांत रहो। काहे शांत रहे? बड़ जेठ हो के हम, अदगो छोट है, तेकर मतलब का? ये मैं काहे इतना बड़ा बड़ा किरौना पर ही कहा, तो ही कहत रहे, कहत रहे। अरे, जाए देता। ये भगवान कसम। सुनो, ये झगड़ा जाए दे, हे जिन्ना, जाए दे रे। ए, ए, पता, ये जाए दे, जाए दे, रहा दे। जाए दे, माल कह दी, कह दी, जाए दे। बोले? हाँ, जाए दे। लेकिन अब सुमत से सलाह से रहा जा, जानू। बोले, फिर कर लो। बतावा। बैठल ला। नहीं, आओ, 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 नहीं, आओ, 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 आओ। हम जाई? अरे, कहाँ बचाला? रह जा। ए, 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 ये गाना, ये गाना। ए, ए, रह जा। अच्छा, तू हमार सावती हो? हमार सावती हो तू? इधर घूम जा, उधर। ना, के लगा? सीना पे चढ़े। अरे, मोरी मोरी। अरे, पहले बाप रे, बुढ़वा काले थे, तुम जटनिया। हमार लोगन ना रही से। अरे, बुढ़वा। हम तो आज जेठान यही। अरे, अरे, अलग है भी आग, ना, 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 आए मत, तो, के मत ही बुढ़वा, ले, लेके रहो। अरे बुढ़ऊ, अरे तोहार जीवन साथी बुढ़िया कैसन भाग गई, मार खइले पे। आपके मेहरारू ऐसे हैं, स्वार्थी हैं, खाली उन्हें पैसा, देखावा बिना, खाली पैसा कौड़ी देबू तब सही है जानू। हमहू के मरवा दे। अरे बाप रे, बाबा। का भाव उनकर बाबू झगड़वा निपट गया? ओए! रणा कटवा। मार तो गिराओ। हमारी खाता ही देख के भागे मोरे रणवा। तो ऐसे जरू हमार बुढ़ावा गिरावा। अरे तो का मौतिया में किरवा काहे ना परत बुढ़िया रणवा। अरे बुढ़ावा तोर गिरावनवा हम ही निकारब रे कोढ़िया। तई रहई दे निकारे के हम मनई के निकरवाए लेब मोरे बुढ़िया रणवा। अरे गिरावा बिना हमारे तई ना अरे मार बंद करा, तोरा दिमाग मत गरम करा। हाँ? तोरे लग गए? कैसे लग गए? लग का गए? दावा के जोर यही ना आए, उन्हें के लाके मारे, दू दू मिली रही। हाँ। लेकिन बिट्टी ठीक कहे, तई बहुत बढ़िया कहे जाने। हाँ। काली माई के रूप धरता है, भमरदा में होती। का बूढ़ा? कहत रहे, अब कायदे से रहत जा। तू एक काम करा। बता। उनके इज्जत से, उनके सिखा दे कैसे जेठान रहा नी, कैसे मलिकाना चला दे। जौने दिन ज्यादा ना कोईबू ना खंड लेबू, तोहन लोगन को मुड़े के फेंक दे, अकोर से बता देती हम। ठीक बाटे, हम समझाए देबै। अब समझाए के जोर से तोरे बहिर ना बना। अरे सुनी थरे, सुनी थरे। सुनी चल। थे। बूढ़ा माई लोग, जैसन तोहर सब करतब रहा, हमार बुढ़वा भले खुरान बड़ा नगद है। अच्छा भाई, भले किराहु पूछ गया उनकर। ओ।